साले, असल में पागल हो जौन हुआ। जान तो 10 रुपये में 100 रुपये तोका दे ना। बैठ यहाँ साले। कै दाईं जीती है बता? कै दाईं जीती है? बोल। अब देख ले, देख ले, ये नाटक ना जमत। करे, साले, गवहिया के ना बैठे देबू, अपने लाई खटाक बैठ गयो, लाई दे दे। ले जीजा। का हो? हाँ जीजा, अब 51 होइ गए। हाँ भाई पग्गल, चलता है मेला? पग्गल पग्गल ना क्या, बता देता ही नहीं, मार दे मुँह टूट जाता है। तो का कही, चलबे कि ना मेलवा? मेलवा चलबे यार, लेकिन पैसा ना है हमरे लगे। हमरे पास भाई 100 रुपये बाबू से अपने लीन ही, जात ही जौन आटे मेला देखत, बढ़िया वही चाट चाउमीन खाबे जौन आटे। हाँ, तो काम का हल्के में लेता, काम हो जाए, कहीं अपने बाबू से मांग लेते, हम चलबे मेलवा, ठीक है? हाँ, जल्दी आओ, मेलवा चली जाए, जौन वही सुंदर सुंदर लड़की है, जल्दी चली जाए। सही बे, रुक, हम आवत है। करैलवा कम देखात है, फुलवा खूब लागत है। तो लागत कौनो तोड़ लइ जात ही क्या? एक, दुइ, तीन, चार। बाबू, चार एक पौवा करबे और तोड़ के हम भौजी के दे दे। तब साले नहीं कि हम हेरते बाटे कि फुलवा इतना लागत है, करैलवा काहे ना मिलते माँ? साले लेके तू ई बिना तोका जान तो रखे ही घरे में, पैदा भवा तू। अब का करी, जौना कहे लागी भौजी, जौना डॉक्टर कहे यहाँ करैला खाए, तो वही बिना जौना तो दे दे। तो आपन पैसा लेतू, कैसे देते, पहले बताओ। ओए, फिर दे, तुम बताओ तो घरे में जो है, पैसा न लेते बाबू। वो कौनो चीज देती फ्री में? हाँ, कौनो सामान देती? अब भाई, लोन मांगे चला जा, तो दइहे ना, कहिए हमरा चुका है। तू साले सब्जी उनका सब तोड़ तोड़ देती है, पागल। सब ना दिन बाबू, दू चीज दिन बस, जौन बैगनवा हो दिन है, तोरे कादरा तोड़ के उहो दे रहे। सफेद कुआ? हाँ। साले, ओका हम स्पेशल लगाए बाटे अपना भी ना। तोका मंगनी देत क्या? हाँ? का कहीं, कहीं भाई, ये जो ना उजरका बैगन जो ना बाजारी में ना मिले, तोरे के यहाँ फरा जाए तो ओकर भरता बहुत नीक लागत। तो लिट्टी चोखा बना रही, हमहू खाए रहे ना। तो ई बताओ, सुधरबे कि ना सुधरबे, ई बताओ, सुधरबे कि ना? सुधरा तो है बाबू। अब भाई कहाँ गए रहते घूमे? वो हाँ, बाबू याद आई, घूमे ना करे, सब मेला जाता, हमहू चला जाए, दे दे पैसा। ससुर नाती मेला मुँह होए के चाही कि मेला जाबू देखे। अब हम इतना बड़ा मुँह है, हम जो ना तो टिकिया चाउमीन जलेबी थोड़ी है। मेली मेला कतौ ना जाए क्या, ठीक है ना? काहे ना जाई बाबू, सब गाँव के लौटे जाता, हमहू चला जाई का? हाँ तो जा, चला जा, का करे हमने लगाया बतावे, चला गया होते हैं। बतावे ना आए। आए वो पैसा मांगे ना? हाँ, हमको 50 रुपये दे। 50 ना तोका कटी अठन्नी न दे। अच्छा बाबू, 20 रुपये दे दे बाबू, टिकिया खाब चाउमीन का। एको रुपया न मिले, भाग, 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 भाग जल्दी। अरे काम कर, मारत रहत हमेशा ना। काम करे टाइम तो घूमे निकल जाबू। करैला फरत आ तो तोड़ तोड़ भौजी के दे देतिया। ई नाय कि फर जात तो लग जाए तो एक आध दिन बाजारे तो खाए पेट बढ़त। साले नहीं कि नालायक होइ गया तू, एकदम बहे तू। ये एकादशी बीत गए, अब की गंजी खोदे भबई न भा। का जने कौन बौरा मिल के रहा ससुरारी में, गिलाए के लगा दिन एक गंजी नहीं परी है। और नहीं तो हर बार दर्रा फाट जात रहन साला डुड़ही में। पता बल्ले। का हेरत बाट्या? हियाँ गिर गया है, जौना खजाना वो हेरत रहे। हाँ, तोरे बाप के इतना खजाना है ये बा कि खेत में गिर जाए। नहीं, तोहरे बाप के बाटे ना गिरा रहा, तो बोलू ना फालतू, बता देते। गंजी खेता का हेरब, गंजी तो हेरब। अच्छा, चलो तैयार हो, ठीक बा? कहाँ तैयार हो? अरे, हमरे अम्मी खियाँ जाबे कहे ना रहे, हाँ? अरे, जब कहे रहे, तब कहे रहे। अब तोरे अम्मी फोन पे कहीं भैया लिया चला है, तो कह दी रहे। देखा, अपने बात से पलटा जिन, ठीक बा? हम तैयार उयार होइ गए, चला चुम मार के लिया के। अरे, अब का, हम तो का बताई, जब देखा तुकतुका राबू नैहरे जाए के, नैहरे जाए के है। 6 महीना होइ गए गए, कबो सास ना ले दे कि चलो तोका नैहरे घुमा लाई। अच्छा, तू दिना गिनत रहा तू का, कई दिन भा, कई दिन ना है, हैं? अबे मुश्किल से 2 महीना भा होई, अच्छा महीना गिनाओ बैठी है। तू अपने माई बाप का छोड़ के रहा तो पता चला। अरे, तो का करे बियाह करू, वहीं परी रही हो तू। तो बियाह कर लेने का ई मतलब ना बा कि हम नैहरो कभी न जाई। अरे न जाबो से कचर कचर ना कर, समझत या कि ना? जा तैयारी बनावा, आवत है। तैयार ही, बैग लेके निकला, तैयार आवा जल्दी। तो का हम कपड़ा लत्ता ना पहिनब का? ई तो और बउरही मेहरारू मिली है हमका। इनके बुढ़ऊ का समझ में आई। 20 ठे रुपये मांगत रहे, ना दे ना, 50 रुपये के जब धान बिचाए तब समझ में आए। कहाँ है? धान ओन लग जाता है। धान ओन लग ना जात रहे, तोहरे अखिया चेक करत रहे बाबू हो, जानता? हमरे अखियन का भा, का भा बता, का भा? अरे हम कहे था वो कि तोहका देखात कि नहीं? तोहरी खाना है, साले। नहीं, हम मुंशीगंज में ना फिर अखिया खोलत है, उहे सोचे चली खोला दी, अगर ना देखात तो उहे टेस्ट करते हैं यार। लाए कहाँ जात रहू? गोल गोल घुमाओ जिन बात, एका बतावा। कतो ले ना जात रहे, हम कहे जब चोरी वोरी होए अपने किए तो देखी तू पकड़ लेत है कि ना। चोरावत अपना रहू, चोरी होए बतावत यार। चोरी होए? कहाँ ले जात रहे बेचे का? बनिया किए। बनिया के, तो का गोल गोल घुमावत है? बोल, बोल। तो का करी, जौन आता, सब लड़के गाँव मेला देखे जाता, एक हम ही नहीं ना जाता है, तो तोसे पैसा मांगे ना जा, का करी? तू साले नान के गदेला लाग बाटू, मेला देखे जाबू तो का पैसा चाही? हाँ? बोल, का देखबू मैं मेला में बता? इतनी बड़ी थोड़ी क्या हटा पाऊंगा? एको पैसे दिमाग है? अरे तो का हो, तो मेला देखाई बिना हो, झूला झूल ले, जलेबी, चिपिया, चाट, चाउमीन, गोलगप्पा खा ले। मारा जो जा पहले झन्ना के साले नहीं के। भोंगा सोई गया मेला देखा चाहिए साले। बाबू, हाँ, लौंडा बुढ़वो जातन मेला देखा। बुढ़वो मेला देखे ना जाते, मैं सामान खरीदे जाते। तो कुछ खरीदे के बाबू, का खरीदबो अभी बताओ? ओ, खरीदे के बहुत कुछ है बाबू, एक के जौन चुटाही बंदूकिया ना हो, पाको दगावे वाली, वो खरीदी। ऊ ना, हम बताई का करबू तू? हाँ। जौन हुआ जुआ खेलावत ही ना, साले यही बिना तू जात है हर साल जहाँ जहाँ मेला जुआ खेलत, हमको ऊ बतावत रहन। अरे बाबू, का करी, ओमा 10 रुपये, 100 रुपये खुलत, हम 20 रुपये ले जाई, तो हम सोचे खुल जाए 100 रुपये मेला देख ले। साले, असबे पागल हो जौन हुआ, जानता 10 रुपये में 100 रुपये तोका दे देना। यहाँ साले, कै दाईं जीती है बता, कै दाईं जीती है? बोल, एको दाईं जीती हो? एको दाईं ना जीता है, जौन सब रुपये ले जाए, तू ही भरे खुद कुछ खाओ ना पाए। तो यही बिना ना जाए देते तोका मेला। आ कतो जाए कि ना, ना ठीक है ना मेली मेला। आ तोरे दीदी आवत ना जीजा आवत हम। ठीक है? ठीक है। हाँ, कुछ खाना पीना बना ले चल के। ठीक। खा ले। का बनाई, दीदी जीजा आवत हम बनौबे करिए का? वो बनाइए, पहुँचे वो बनाइए खाना। हाँ? हैं? अरे यही भी तो बियाह ना होता है। मोट दिमाग कोई तोरे होत ना, तो अबे तक जब बियाह शादी लड़के बच्चा हो जाते तो। चल, बोल। धान चोरावत की है। हियाँ जाना हींग बेचे वाले इतनी बड़ी बैग लेटा रहतिया। भाई, दो चार छह दिन रहा, ठीक बा? जीजा आई गेन, जीजा आई। अरे तो जीजा आई गेन तो का भा आई गेन? लौट जाई का? नहीं, जौन चिज्जी वाला अलावा। चिज्जी उज्जी हम ना जाने तो नहीं से मिला, पहले बैग उतारा। जब तोका कहत रहे बाजार में रुक के समोसा ले ले, मैं भैया दौड़े। अरे समोसा का हुआ, ये समोसा खाए लाए बाटेन का? इनका चाही जौन आटे दारू, गुटखा, सिगरेट। हाँ, जैसे तू बाटे वैसे हमार भाई को कह दे, हाँ? तोसे कोनो नशा बाकी ना बाटे। अरे हाँ, हम ये माइक ले ले, अनाउंसमेंट कइ दा, पूरा ससुरारी वाले जान ही जाए कि हाँ, नशा पत्ती करत है। रहे दे दीदी, कुछ ना लाए बाटन, खाते जीजा। हाँ। वहीं बजरिया के मेला है, चला देखा जाए। हाँ, देखा, हम मेली मेला देखे ना जाबे, मैं ले आई जा, पता चला जौन सामान एक नंगा आई जा, चली हम खरीद के देई। हाँ, तो गदेला लिए के चला जा, छोट के ना होई जाबे। एक बैग लेके हम अंदर जाते, लिए के चला जा। अरे, हम कहा था, हम जाब वो ना, बता देता ही। जा बैठ के भैया, चला जा। अरे, कहाँ बैठ जाइए, चला पहले पानी सानी पी के हुआ बतावत या। ना जा को जीजा, 50 ठे रुपये दे, जान दे, अकेले दे घूम आई। अरे यार, तोहार दिमाग खराब होइ गया है, हम रुपया गठियाए के आए ही। बिदाइया देबे करबे, पहले न दे दे। अरे यार, हमरे न होत, हम बिदाई न देबे भाई, सीधी सी बात है, हर दाई देई थे, समझत आ कि नाय? हाँ, तो अब की देख पड़े, ठीक है, हर दाई देते, हम कदे हम जाते मेला देख। काहे पगलाता है इतना बेटा है? अरे कहाँ गया हो तू यार? चाहे जब आए ये नाटक करत है। जय राम हो। जय राम। देखा था यार, बहुते मान बिदाई इनका चाहिए बे, रुकबई भाई, और लौटू जाई फिर एमे। करे, सारे, मार जाना था ना, याद आए बुलाई के आ। भाई लाल कई देब जान ले गाल। काहे, हम सोचे कलर उलर रखे है लाल करे बिना। अरे यार, गहुइये चलत बैठा यार, पानी सानी पिया। चल जल्दी पानी लेके आ। आवा गहुइये बैठा। अब देख ले, देख ले, ये नाटक ना जमत। करे? तू साले गवहिया के ना बैठे देबू, अपने लाई खटाई बैठ गयो, वो गिर गए भूमि देखा था। रिसिया जिन गवहिया, थोड़ा दिमाग कम है ओकर। अरे रिसिया वाली बात ही ना यार, हम चला जाब घरे, जानता ही ना, ई सब नाटक हमरे। ए पर बैठा तू, ए पर बैठा। फिर चल, उठ जल्दी उठ, जा पानी लेके आओ। अरे बैठा। पानी दाना रहे दे, जानता, पानी दाना रहे दे, बहुत पानी दाना पी चुके आई हम। हम कहते तू दू जने बैठ गया, हम कहाँ बैठी है? इनके मुड़वा पे चढ़ जा। अरे गवहिया, ऐसे कहा नहीं, पागल है, चढ़ जी, ऊपरो बैठ जी। जा साले पानी लेके आओ, लखत गया मुँह। कहो जीजा, पानियो पीबा? देख ले। अरे रहे दे, हम पानी दाना ना पियब, हम तंग आई ये जान ला, हियाँ से बस और कुछ ना है। एक काम कर, अपने दीदी के बोला, हम जाई घरे। अरे रुका, भियान जाए इकट्ठे। हाँ, आज चला मेला देखिए, रात में नौटंकी बा। अरे नौटंकी उटंकी हमका ना देगा, हमका भैंस लगावे के, समझता कि नहीं? बोलावा नहीं तो हम जाते हैं। पानी तो लाग पियाई नहीं पावत या, पीछे पीछे लाग गया, नौटंकी देखे जात क्या मेला? का करी, तू तो पैसा देबे ना, तोरे तो निकरे ना एको रुपया। बोलावा था कि हम जाई यार। अरे रुका, बुलाओ। दीदी, जीजा जाता। जो भी आ गया। कहा तई गवहिया? का कहा था? ना रुकी बे, फिर होने ले बिदाइया ले जा अपन जात। अरे बिदाई का जरूरत है यार? नहीं ले। अरे नहीं रहा जब। अरे जौन हमरे यहाँ उ देखा, रिसिया बाबू एकदम पगला है का तू? तोहरे लाज लिहाज है कि नहीं? शरम उरम लागत कि नहीं तोहरे? कौन शरम? बताओ तो, जीजा 50 रुपये बिदाई दीन जात है, हैं? गाँव जवार के मनई का करिए, फलाने के दामाद का जो है ना 50 रुपये बिदाई मिलत है, ये अपने घरे जाइए, अपने माई से का बताइए? अरे तोहरे हो, तोहू दे दे ना। हाँ, जाइए, हम तो देबे करब, जानता है? हाँ, ला मिला के दे दे। ले जीजा। का हो? हाँ जीजा, अब 51 हो गया, 51 रुपये शुभ माना जाता है, जानता है? अरे यार, हम तो सोचे जाओ ना देबे 1000-500, 1 रुपया तू बिदाई देता यार। हैं? देख ले, ये सब यही बिना जाओ ना, ना हम ससुरारी ना आई जल्दी। हला ला पकड़ा यार, आप पैसा कौड़ी हमका ना चाहिए, समझता है कि ना? रखे रहा, तू से देख। बना रहा। ले। अरे नहीं, अरे, हमका ले ना जा। चाहिए। अच्छा जीजा, ना लेबे तो हमका भी दे दे। ले ले, नहीं ले। अरे एक दिन दे यार, ये क्या आदत क्या? नहीं, राज। ढपोंगा सोई की बाटी। पकड़। लिहाजिन। कहते लिहाजिन ना। पकड़, हम जा। ना, मेला है। काहे ना काहे चला जात बाटे। हाँ, भैंसिया बान्हे है, जौन मोर्रवा ओके लगाए। चली तो आए बाटू। चली आओ, आप हम लिया आवे, आओ ना आओ। तो का सारे नहीं कि रोकित ना। अब हम इनका बिगड़ बे। का करे लू? जीजा अपने बिदैया। अरे तो का बा, गदेला ले लीस तो। हाँ, गदेला ला गाना है। गदेला है। जाए दे बाबू, जाते बढ़िया जो आते, मेला देखब, रात में नौटंकी देख के तब बैठी यही बिना पीछे पीछे लाग रहू। तो तू न देवे जाना, क्यों देवे न करे हमका पैसे? अरे चला जाना है, मार पड़ा, भाग।